पढ़े ओढ़े बा कि झूठे त ना पढ़े भाई? अरे 5 में 5 बारी फेल है। देखा, इतना कहित है, कक्का हमरे हमइ जौने मुसीबत में डार देहेन, जौने मुसीबत में डार देहेन, अपनो तो दहेज के चक्कर में ले लिहेन, और बियाह कइ देहेन हमार। साला इतना काम करे के परत हमें। अब गोरू चौवा केतना सवाचे रही थे का कि ए रे समय से उठ के खाना पीना बनाई लिहे, लेकिन इ तो फोन आइ गयो है एकरे नैहरे के। ए ज्योतिया, ज्योतिया। का? अरे बना ओना कि नाई? बनी का, हाँ? गिल गोबरे के तोहर माई पाथ देहनी, गोहरी फारत है, फूकत फूकत हालत खराब हो जाती है हमार। अरे ते अब आई हो तो का करबू, खाना पानी बनब, टाइम से बनाई देख चाहे तो का, अब इतना दिन निकल गया, अब कब बने? अपन फिटनेस बॉडी करा, मटका निकरेला और ऊपर ध्यान दा अपने हाड़ी पे। चार दइया तो खाबा लड़कवन के नहीं। का करी खाई ने? का करी खाई ना? बनावे तनिक लेट हो जाए, इनका मइयो काँव काँव करे लगा, ये नहु काँव काँव करे। एक इतना बड़ा भाई, वो काँव काँव करे लगी आइके। नौकर कर सालेन। फोन आ गया, इनकर बहिन फोन कइ दीन, सढ़ुआइन। अरे बस इतना बखान, इतना बखान, का पढ़ लिहे दुई अक्षर, कहे हम एमए किहे है, पहले एमए। बीएड किहे है, बीटीसी किहे, पूछा पढ़े हो दुनिया पढ़े, बखाना चुकवत। इतना बढ़िया पढ़े लिखे अगर रही होतू, तो कलम डोलउतू। पता नहीं कब वैकेंसी अइबे ना कइल, साला फार्म भर ली, अइबे ना कइल। अरे, तय करे जब तक पाता वैकेंसी ना आई। का बताई बात के भाई? तब का, अइबे ना कइल है, जब आज तक वैकेंसी ना आए, ना अउबो करे। तो बहुत कइले है बीएससी, तोहर केतना नौकरिया मिल गया, दूसरे के बहुत अंगुरिया देखावत है। एक चीज ई बताओ। बोला। करे, ई बताओ, स्कूल में पढ़े रहे कि रहरियावा स्कूल में तो ना पढ़े रहे? ई बाहर रद्द बकलन ठहन का। कैसे रहरियावा स्कूल? तोरे घर में रहरियावा स्कूल चलाला का तोरे गाँव में? नहीं, हमें तो लागत तुहिन पढ़े रहे, तबे तोहार कतौ एडजस्ट ना आए भाऊ। नहीं, उ काने है ने, अब कनी कई परसेंट नंबरवा कम हउवे। हाँ, तो भाई, कम बटबे किहे, जब रहरी में, जोन्हरी में जाए जाए पढ़े होबू, तो कहाँ से आए नंबर? ऊपरा का चीज है? जब पाँच फेल है, तो कहाँ से वैकेंसी आई रे मोरी माई? एक काम कर। हाँ। चल थे गोरुआरे। हाँ। और गोरुन के कोयर पानी करे के बा, और गोबर सोबर उठावे के बा। और चली आए। नहीं आई। हाथ बटाई लिहे। नहीं आई। गोरू आले, गोरू समारे भी ना हम पढ़ लिख के बनाई के दे देती, ओतने भगवान से मनावा शुक्र के दू रोटी दे देती, तो लोग के चाहबे भी ना। अरे तो आय हऊ खाली बैठ के दुइ ठो रोटी पर रोटल्ला बनाई देबू तो तोहार काम चुकत बा। अब्बा उठ बैठ के फूके खोई ना, दुइयो फूकनी ना तो भगवान जितना धुआं ला घर समझ में आयल कि नहीं, ओए में पहले के जमाना रहा जब पहले जमाना लेके हमें लेक्चर दे। गेहूं जाते से पीसे आई। तो का करी? ओकरे बाद तब बनवाई, तब सब खाई। का करी? आय हो चक्की से पिसाई चला आवत बा, और दुइ ठो रोटल्ला बनाई देत बाटू। आठ रोटी तू खा ला, और बुढ़िया छह रोटी खा ले। एक काम कर, देख, बहस जिन कर, चलत बाटी गोरू को लेके जाने गोरुआरे, अब फट दाओ, जल्दी से आओ, हम चलत हई। अरे जा। अब जल्दी से आए, देखे सोए ओए जिन लागे तई। हाँ, चुलिया के सूत जा, खाए कोलर जब वहीं परल जल्दी आए। जल्दी आए, इन्हें चार 10 रोटी ई चाबे, इनकर माई बुढ़ौती में चाबे, हेतना बड़ जन बित्ता भर के देवरवा, ओके तो कम से कम चार रोटी जरूर जाई। इतना इनके घर में इतना खवैया हुआ समझी। हमार माई बाप का ई कुल जितना करम है, ये अगुआ ममुआ करौले है, ये बिया लिए बोले के साथे कराए, इतनी पढ़ल लिखल पाँच तक पढ़ले है, बतावा, ना कोनो इज्जत है ना। जैसे बना लेती चली जाई, नहीं तो मार झगड़ा फालतू हो जाई। पहिले बलकुन ठीक रहे, ना बियाह रहे, भरहा सरवा रड़ुओ रहे ना, बहुत निक रहा, बहुत ऐश के जिंदगी जियत रहे ससुर। 10 रुपये जेबा में रहा, तीन दाई घनश्यामपुर बजारे जात रहे। अउ ई जब से आइगे खर्चा खर्चा होत बा, अउ एक सरवा ऊपर से कामो करे के परत बा। पहिले के रहिन मेहरारू उठत रहिन त मनसेधू गोड़ धरत रहिन, अउ अब के मेहरारू उठत हैं त सबेरे मोबाइल देखत हैं। मोबाइल देख देख उहिम खाली रील बनइहैं। ससुर कवा के फंस गए, बियाह के एकदम फंस गए, जान लिहे कि नरक होइ गई बा। नरक होइ गई एकदम, जान नरक होइ, का बतउबई करी। सबसे ज्यादा गड़बड़ी हमरे कक्का कइ गए। दहेज के लालच में माल ले लिहेन, अपनो ले खसक दिहेन, न घरे न आए दिहेन। अब भोगई के भव हमका। अब साला ओहर गोरू कोयर पानी करा, इन्हें कहिहैं कि आइ के आपन गोबर उठाइ ले, गोरू कोयर पानी कइ दे। इतना मगजमारी बा, इतना मगजमारी कि हम तो एकदम परेशान होइ गए हैं। अब बतावा, मान ली तो ठीक रहा, लेकिन साला सबसे गड़बड़ती बाटइ। अब गोबर उठावा, एक तो सरवा कवा कि गेन्हात बाटइ। अब जे देखे तो का कहे, कहे साला एकदम बेकार बा पढ़ लिख के, मेहरारू गुलाम होइ गई बा। सबसे बुरी तरह कक्का फंसाइ दिहे हैं। का रे, ए ज्योतिया, देखा, अपनो आद बाई ले मोबाइल झलत होए, कतम बखान करत होए, जबकि सारे एकदम छुछमाछर हैं, एकदम छुछमाछर हैं। अब बतावा, जे देखे का कहे हमें, कहे गोबर उठावत है सरवा, सकल सूरत ऐसे न। का बताई अब, सरवा इतना बढ़िया हाथ गोड़ बा। का माई? ये क्या करता है? ये कुल करे के बात हो का? अरे माई, का बतउबइ करी, एकदम जान ले एक नरक होइ गई बा हमार। नरक होइ गई बाटे। ये कुल गोबर काढ़ा, ये कुल करा, कोर पानी करा, उसमें जाना वो है लेके उकाई के। अरे अब ओका सवाज क्या है, बोलाए क्या है, अवइ, लेकिन अबे तक अउबे नहीं आए कि हम कहा गोरुए कुल खाँच डरी है गोबरा, उठाई दे, फरके धाई दे। का वो आए, ओलरी होए, आपन मोबाइल सोबाइल देखत होए, काहे ही करे तो। उहै माई, सबसे बड़ी समस्या ये है ना, सबसे बड़ी गद्दारी तो खाली कक्का का ही है। अब दहेज ले ले हैं 10 लाख, अब है ओकर रच के डांटी के, तो वही दिखाए कि हमार बाप 10 लाख गिने बाटे, हम काम न करब। अब मजबूरी बाटे, साला करे के परत बा। लेके बैठे बाटे न, अपन लेके बैठे हैं न। अब भाई बोलावत है ओका, तो ना आइबे। का रे? आउबे ना का? बहुत परेशानी माई, बहुत परेशानी। का चिल्लात है हो? करे कब के सवाज क्या है कि जल्दी से आओ, जल्दी से आओ, का करे लागे? अरे खाए लगली, चना वना भिगोले रहली है। हो, हो, करे दिने भरे में कई दाईं खात है? दिना भरे में कई दाईं खात ही, मालूम देते हम बरधा गोरू भइल, अरे दुई दाईं खाए है तब से। कमाई खावा कर रच के। गोबर उठावा। तै नहीं उठाई सकते? पढ़ल लिखल मेहरिया ना उठौती ना, हम पढ़ल लिखल? कॉलेज में पढ़ ले, हम ना उठाई। अरे, तो सरवा हम पक गए तोरे पढ़ाई से, भगवान, ए भगवान करे। भगवान वाद दे हैं। कौन पढ़ाई ते पढ़े बाटे, ई खाली तो पढ़ाइए के अपने बखाने बा। वैकेंसी ओसे ज्यादा और कुछ ना आए बा। वैकेंसी करे लगब ने, तब हम इंस्पेक्टर बनब। अरे, इंस्पेक्टर बनबू? तब का? जवान तू पढ़ाई पढ़े है, इतना दिन होइ गया, आज तक तोहार कतौ पेपर ओपर भरा नाहीं। हमार पेपर अलग होला, गोबर उठावा। गोबर उठावा। गोबर ना उठाओ, अब फोन करब। के फोन करबा? तोरे बाबू को लगे। बाबू। ओ अइहें। और उनसे बतावा तोहार बिटिये गोबर उठाए कि हम उठाऊ? कह दा बाबू, देखी का करें, कह दा फोन। हम फोन करबे करब। आ जा बाबू, कह दा फोन। अब फोन लगाई, रुक जा। का करें? अरे, त का फोन लगाए? फोन त लगाए, पहले बुलाए लिहे बाटे। फोनवा का लगाए? चला, आवे दे। उठावा गोबरा का थी? गोबर उठावा। बहुत बेइज्जती होए, जान लियो। कौन सी इज्जत तोहार है ये है? गोबर उठवावत बा हमसे। उठावा गोबर। कहो, तबीयत खराब रहा? के कहले हमार तबीयत खराब है? कहाँ तबीयत खराब है? कमैया? अरे भैया, देख ले, रच के देख ले, देख ले। गोबर उठवात है तै? एगो का होत है? एकर जानत है भैया? हाँ। एकर संझा से लेके सबेरे तक बखान चुकत नाई बे। काहे? अरे कहे हम बीएड किहे हई, बीटीसी किहे बाटी, हेई किहे, होऊ किहे, हाऊ किहे, इहा दिन बेकर बखान बा। और चाप के देख ले भाई, हे कोई डरवाए, गोबर कढ़वाए, इही बिदे बोलाए, तबीयत नाई खराब रही। का हो? हमें तू बेमरिया बना देला है? नहीं, ऐसे पूछे, पढ़े ओढ़े बाग, झूठे त ना पढ़े भाई। अरे, पाँच में पाँच बारी फेल है। सही कहत है। मतलब, इतना दिन तक हमें चूतिया बनवत रहे। तब तू चूतिया बनावे लायक है यार, तो चूतिया डिग्रिया ना लेके देख लेवे के। अरे तो यार, बस, बस, वह सरवा गलतिये होइ गई हमसे। हाँ? हम तो कही कौनो वांट वांट लियाओ, भर देइत, कहा अबे मार्कशीटे मिली नहीं आए बे। पढ़ाई खतम होता, मार्कशीट मिल जात, पेपर होता। थोर के बेवकूफी त किहे हम। हाँ? लेकिन एकर आज के बताए दे, सहूर ओहुर भाई सिखाए दे। बाऊ, कितना पैसा देले बतावा? 5 लाख रुपये दे रहे। ये सहूर सिखाए रहे हैं। ये सहूर सिखाए का हो? के ये कोई करावे के, ये कुल मेहमान से गोबर उठवाए जात हो? ये कुल करावे के। करे के तो तू रहा करे, हम बाहर करेंगे। कहो मेहमान। अरे भैया, सोझे सोझे झूठ बोलत जाल, एकदम सोझे झूठ। का कहा थन? ऊ उनकर खुशी रहा उठावे ने। हाँ। और भैया, तोर पढ़ाई वढ़ाई होई गई? हमार पढ़ाई छोड़ा। ये सहूर सिखाए। तू पहले आपन बतावा, ई बेइज्जती करावे दे बुलाए हो? अरे, ये सहूर बाटे। पढ़े आए, का पढ़े आए, पढ़े आए, पढ़े आए, पढ़े आए, ये पढ़े आए न, तो घरे में मोबाइल देखा, ये गोबर उठवाए, हल्दी भरे, पानी डाले, ये कुल करे, ये करे है, ये सहूर सीखे के पठाए है इनका। को? ये चार बात सुनवावे दे बुलाए हो? हम का बोलो, ये झूठ बोल, का बीमार है, ये हमरा हैजा तवन धइले? नहीं तो हैजा तवन धइले या ना धइले, लेकिन जो अखिया से हमरा देखा थी, वो बतावा। तोहार सहुरवा। का ये देख लो। अब भाई खाना ना आए बना, सब देखा था कवन जून होत बा। अब तक खाना ना आए बन पाए बा। सुबेरे के 10 बज गया भाई, खाना नहीं बनाया। क्या होता है ये खाना तीन दो, हमका माई खानी। अरे इतना बड़ा खाना पिलवा तीन दो, ये खाना आठ रोटी खानी, सात रोटी खानी। मतलब तो अपने आदमी का अपने माई के रोटी निहारत है। अपने बाबू कबो रोटी निहारे वाली है? ये हमारे से ज्यादा खाए थे, हमारे से वो बात है। एकरे सहुरवा से हमें लागत बा कि पढ़े ओढ़े ना आवे। ना आओ, ना आवा। तू चूतिया मतिन मुँह लखत है यार, कुछ समझइबा अपने बिटिया के तो के हम बिटिया कुल सही करती बा, पूछा दू ना काढ़ी सही हो जाइबा। का समझाई, अब देख चापे हम आई के। का चापे चपता है तू? अब देख पागल है, हली हली, अब देख कैसे सही होले। अब वहीं गिरिया के मारे जाके हमें बेइज्जती हो। अरे, तू डरा तो गिरिया के मारे जाके, तोहरे बिटिया के सहूर ना सीखे, मारे जाके। समझा दा। अरे, तनी बड़ी अक्ति नहीं तो आज के बाद यहाँ बुढ़ऊ तो है, आवे तो देब ना, और ना हम आइब ना उहे आई छोटके। अकेले अउबा है, कुछ आई जाबा। पहले बात सुना। भले कुछ आई। का सुना? काहे नहीं, ये बाऊ रही। के इनके हिम्मत है, हमरे खिलाफ चल जाएंगे? तू उनकर बाप है भैया? हम इनकर बाप ना, ये हमार बाप है, लेकिन इनके हिम्मत ना कि हमरे खिलाफ चल जाए। खर्चा पानी कुल बंद हो जाई। बुढ़वा गया ही ना तब। बुढ़ाई गया। अरे बुढ़ाई गया, ठीक बा, लेकिन कम से कम सहूर तो बताई दे। समझावा कि ऐसे ना, ऐसे रहे के चाही, कैसे रहे के चाही, समझावा जल्दी। अरे कुछ न समझे, एकदम एकरे वो एकदम सेवा पानी करा, करा इनका, और अपने बूढ़ों के। बूढ़ों के सेवा करे, देखा। एक गोबर सोबर उठा के बहा देबो करा। संझा सुबह ऐसा ना? एकदम। अब चला। नहीं, के जा, पहले बात नहीं, बेइज्जती कराओ जरा, अब चल छोटका। अरे बाबू, पहले बतिया सुना। अपन ये रहा, ये लात खा, हम जात ही अब। पहले भैया मोर बतिया सुना, भैया पहले बात समझल कर। कुछ ना है, अपन तू ये रहा, चाहे तू इन्हें लतियावा, चाहे गरियावा, अब हमसे ना मतलब है। ई ढंग से रहिए तब तो ठीक हो, तब तो आइब जाब हमने, नहीं तो ना आई। ना, ना, अब हम इनकर सेवा करब बराबर। इनकर हम डिग्री देख लिहे है। भले सेवा हो। एक काम करा तू, एका पहले गोबर उठावा। गोबर हम? एकदम उठावा ना, जान लो आज हमार तोका जवन जवन प्रसाद देबै ना, कि उ प्रसाद तोहे बिसरे ना। गोबर हम उठाए। गोबर उठावा। एकदम, एकदम, एकदम गोबर उठावा। अब हम जान गए तोहरे बारे में, तोहार डिग्री हम जान गए। जल्दी से उठाओ। तोका गोबर उठावे के पड़ी। उठाउबे कि नाहीं? उठाओ, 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 गोबर उठाओ। भैया, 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 उठाओ। उठा गोबर। हाँ, माफ कर दे हमें, हम गलती ना करब। अरे, त माफ का कोई दे, मनसेधू से तू गोबर उठवावत हो, तोरे ना समझ में आवत बा। हाँ? बात सुना लोगन, गोबर उठावे देखा, देखा हुआ चाची, बड़की चाची हंसत हिय, देखा। अरे, त हंसबाई करी है, वैसे तोहार सहुरवा भी ना, भाई, अपने सहुरवा के देखा, तू मनसेधू से गोबर उठवाबू, मनसेधू से काम करवाबू, त हंसिहे ना। हंसे के तोहरे ऊपर ना हंसत हन, हमरे ऊपर हंसत बाटे। हंसहु के लजात हन। तो हमार कक्का बाप आए के हमार बाऊ बेइज्जती हो, पिल्लवा जौन हमार भतीजवा कह दे, हाँ, पाँच में पाँच दैया खेल बेइज्जती त करबै करी है, तू आपन एकले उठाओ फट दो, माफी मांग ले कि आज के बाद ऐसन गलती न करब, माफ कर देब आज के बाद। एकदम जाल गोरू क हौदी पानी, गोबर पानी उठाए के पाथ के। आज के बाद वचन लेती, हौदी पानी, गोबर पानी, माई खाना, तुहे खाना, कुकुर बिलार जितना रहे नोके खा रहे, सबके खाना पानी देवे। हाँ, हाँ, एकदम ठीक। माफ कर दे माई। अरे गोड़ धर माई, गोड़ धर, गोड़ धर माई के। हाँ, एक गोबर उठाओ, गोबर उठाओ, ले फेंक, हम चलते घरे। जा। चल, जल्दी से खाना वाना बनाओ। बनाओ। काम कर, हाँ। जल्दी से ले फेंक के का, हाँ। और जल्दी से आओ, खाना साना बनाओ, तौले हम माई के लिया चलत बाटी। हाँ, जल्दी से चली आए, आला बाला जिन किहे। चला, ठीक है। चल माई, चल। अरे मोरी माई, एक हमार बाप आए के, एक ऊ हमार, एक तो हमार बाऊ आए के, और ऊपर से हमार एक भाई बंटी है क्या, और एक पिलउआ हमार भतीजवा का, तो पाँच में पाँच गइया फेली। अब हमार पोल खुल गइल, नहीं खटिया कल तोड़त रहली, जब कहीं अपने आदमी के उठा तब उठा, खाना बनावा, रोटी बनावा, खेती कियारी में करे, गोबर गइया उइया कुल। ई के करी रे बप्पा? अब हम ना घर के भइली, ना घाट के भइली। चली देखी, अब तो हमार जिंदगी खराब होइ गइल। काम कर कर जीव नकुआ जाई।